और मलकिन कहाँ ही तोरे? उन्हों फोटोया ले ली। हैं? मलकिन फोटोया ले हो? अरे यार, तब तोहार फोटोया लाग है, तोहार फॉर्मवा भरा जाई तो उनके ना भरा जाई? उन्हों तो लागी फोटोया, उन्हों बुला, उन्हों खींची। अरे मास्टर साहब, ये तू फोटो खींचत हो कि गुंडई करत हो? मने अपने मोबाइल में हमरे मेहरारू फोटो खींची हो? लड़कवा लिहिस हग, हमरे दुल्हन का गड़िया पोंछ ले गए, घुरो बहा आई भैया। अरे तो वही कगजवा से ना पोंछ बहा आई, जो दैजन ना हम। हाँ भैया, वही से थे। नमस्ते मास्टर साहब। नमस्ते, नमस्ते। अरे तोहार फारम आवा रहा, ओका भरो भैया, या ल्यो, पूरे परिवार के है, और एका भर दियो, और एका भर तो के एका कुछ बताई दे जाए, कुछ हम जानित वानित नाहीं है। ये हमा सुनो, ये हमा एक ठो फोटो लागी। अच्छा। एक एक मनई के एक एक फोटो। हाँ। और आधार के जौन डिटेल है, वो डिटेल पूरा इहिम भरे के है। हाँ। जैसे ये जन्म तिथि लिखा है, हाँ, हाँ। आधार नंबर, मोबाइल नंबर, बाप के नाव, बाप के आईपीसी, है ना, ये सब लिखा है। अच्छा, अच्छा। और एका भैया सब कंप्लीट कई के और काल हम आइत है। अच्छा। हैं? हाँ। और एका हमें भर के दियो। ठीक है? ठीक है, ठीक। हाँ भैया। हाँ, ठीक। ठीक है, नमस्ते मास्टर साहब। नमस्ते भैया, नमस्ते। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ओ चिलेरू भैया। नमस्ते मास्टर साहब। नमस्कार, नमस्कार। अरे, ई फारम होए। कौने चीज के मास्टर साहब? ई जौन वोटवा नहीं पड़े है। अच्छा। यही में यहाँ कुछ फेर बदल होत है, बदलाव होत है, एसआईआर फारम एका कहा जात है। एका जब भर देबो तो नागरिकता वागरिकता के लेके कुछ संबंध में है, हैं? और ये वहाँ हम बताई दे का का करे के, नहीं हुआ फिर गलत भरे रहो। या अठइन फोटो चपकाई दिहो। अच्छा, अठइन चपकावे के। हाँ। और हियाँ जन्म तिथि लिख दिहो। अरे मास्टर साहब, एका हम का जान पइबे? एका कुछ जाने के ना है, तुका अपन आधार ले लियो, एक ठो फोटो ले लियो। अब मेहरारू के अधरवा लागी? सबके, सबके, पूरा परिवार जितना जने हो, वोट डाले वाले। या देखो। लेकिन हमार नंबरवा ना है, मेहरारू के नंबरवा है। डाल दिहो यार, चाहे जेके नंबर डाल दिहो, लेकिन यहाँ का जो है जन्म तिथि, आधार नंबर, हैं, अब आप ना ई सब जौन है क्लियर क्लियर भरवायो, और फोटो बिल्कुल नवा वाला चपकवायो, नहीं कि पुरान धरे हो। ठीक है, नवा तो खिंचावे के परी। खिंचाई लियो, हैं? ये और का बताओ, रुको जरा। सुनो, एका भराई लियो, और हम काल अइबे तब ले जाबे। ठीक भैया? ठीक है, नमस्ते मास्टर। नमस्ते, नमस्ते। जाए झलरे लगे और भराई ली। ओ भैया बिरजू। मास्टर साहब नमस्ते। ए भौजाई, तू नमस्ते काहे करत हियो? हम्मे नमस्ते करे के चाही। या लो फारम आवा है। भौजाई, ई फारम भराई लिहो और काल हम्मे दे दिहो। ई केस फारम है भैया? ओहो, तू अभी नहीं जान पाई। ई होय एसआईआर फारम। हाँ। सरकार जौन है, अब नवा मतदाता सूची बनावत है। अच्छा। जौन वोटवा पड़े के है, पहचान पत्र वत्र बनवा, वह कई सरकार नवा सिरे से ना काम करावत है। 2003 के ओर से। तो यह का लिहो भराए, और हम आए तो काल हमें दे दिहो। ए, हम भरक तो जानित ना है का? ओहो, कोई ना है घर में पढ़ा लिखा, तोहरे जे भर दे। अब हमारे मालिक हैं तो वनहू नहीं पढ़े लिखे हैं। टोला मोहल्ला में जैसे लड़के स्कूली उस्कूली जात हैं, उन्हीं से ना कह दियो भर दे आए। अच्छा भैया, दुई फोटो, दुई आधार लागी? नहीं, दुई फोटो, दुई आधार, दुई आधार कहाँ सबके बना रहता है? देखो, ये पुरान फोटो जौन तोहार लाग है, यही बगल नवा एकदम टंच फोटो। अच्छा। एकदम नवा, ई ना कि पुरान धरे हो, ब्याह पहले वाला वाला लगाई दियो। वो फोटो हियाँ लगाई दिहो। और आधार कार्ड ऐसे लेके आगे दे दिहो जे भरी ते का, और हियाँ जन्म तिथि लिख दिया है, हियाँ आधार नंबर लिख दिया है, और हियाँ मोबाइल नंबर लिख दिया है। अच्छा, ठीक है, ठीक। और सब भर पाए तो भर दियो, नहीं अतना चीज भरवा लियो और ये काम भर लेबे। अच्छा, ठीक है। हैं? ठीक। और काल हम आने, और काल ये का हमें दे दियो, काहे कि अधिकारी बहुत हमें तंग करे हैं। अच्छा, आज ठीक। इतना रोज से ना बांटत बांटत थका जाए थे, और मनई सुनते नहीं है ये बात कहीं। ठीक है, अब हम चलित है। ठीक है मास्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते भौजाई। हो झलरे बाबू, अरे उठो हो। हाँ भैया, नमस्ते, नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे। का होय बाबू? ये लो। का होय? अरे वह हो, जौन गउँवा भर में एसआईआर फार्म भरा जात है। हाँ। दौरा आंधर करे ही गवर्नमेंट, लो एका भर दियो। अरे हम ना जानते भैया, कैसे भरा जाए, बताई दो कोई उपाय, कैसे भरा जाता है? गाँव के कई समस्या है। कौन में है, बताओ। एहमा जौन है, हाँ। फोटो चिपकाई दिहो। हाँ। लेटेस्ट फोटो, ई नाहीं कि पुरान दुरान। हाँ, हाँ। हैं? हाँ। आजिन खिंचवाए ओका। अच्छा, अच्छा। और आधार कार्ड ले लिहो। हाँ। आधार कार्ड के जन्म तिथि हियाँ लिख दिहो, हाँ। आधार नंबर लिख दिहो, मोबाइल नंबर लिख दिहो। ठीक? ठीक है, ठीक है, ठीक। बस, अतने काम है वहाँ। आई तो बहुत, लेकिन बाकी हम कई लेबे, तुका टेंशन झंझट नाहीं पाले के, एका कई डारियो। ठीक है। और हम काल सवेरे नहीं भाई। ठीक है, ठीक है, ठीक। भुलायो ना। हाँ, हाँ, ठीक। एकदम बताई, गवर्नमेंट कचुआए देती भैया। हैं? हाँ। नमस्ते बाबू। नमस्ते। ओ गोली भैया, गोली। नमस्ते मास्टर साहब। नमस्कार, नमस्कार। ये मास्टर साहब हींग ऊंग बेचे लागे? अरे नाहीं भैया, गवर्नमेंट एकदम तंग करे बा यही। इहो एसआईआर फार्म, और यहका काल हम्मे भर के दे दियो। फिर रोज रोज का परेशान किया, कबो ई कार्ड लाओ, कबो ऊ कार्ड लाओ। इहो एसआईआर फार्म। हाँ मास्टर साहब। और यहका काल भराए के हम्मे दे दियो भैया। ये हम भराए ना पाइबे मास्टर साहब। ओहो, कोई पढ़ा लिखा के यहाँ बताई दियो, भर दे हैं, ठीक है? ठीक है मास्टर साहब। घर भरे खाए। ठीक? ठीक है मास्टर साहब। और एक चीज ध्यान रखियो, फोटो पुरान ना लगायो, नवा खिंचवा के सब लगायो। ठीक है मास्टर साहब, लगवाए देबे। नमस्ते मास्टर साहब। नमस्ते, नमस्ते। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। काका, का हाल है हो? ठीक है भैया। काका, फरमा तो हम दई गए हैं। दई गए हैं भैया। भैया, जब फोटो खिंचाइब, तब एका भरे के है, और भरे के जनते न कोई भरे भाई। अरे काका, ये कुल फार्म ना भरो, जानत ना हो, नहीं तो जइयो बिलाए। हाँ भैया, पूरे बिलाए जाबे। हाँ, तब का, ये जौन आधार उधार फोटो वोटो मांगत ना है, ये सब खेतवा वेतवा तार लिखवाए लिए घरा देना, अब बिलाए जाबो। बिलाए जाबे? दादा, अब हम ना भरइबे, भले बतायो भैया, नहीं तो हम ना आई जानत रिहन, बिलाई जाइत। ए भैया, ओ भैया, अरे भैया, जौन फरमवा दई गए ना, वो भर गा, लाओ। अरे कौन फरमवा भैया? अरे कलिहत दई गए रहन यार, कौन फरमवा भैया? अरे भैया, काल्हि से हमार बहुत पेट झरत है, अब कहूँ जाए के नाहीं पार। अरे कहियो दई दिया भाई, काहे परेशान करया? ये अधिकारी हमें मारे डारत है यार हुआँ से ना, और तू लोग रोज रोज बहाना बतावत हो, आज नहीं काल, आज नहीं काल। हम काल भरे का और मौका दीत है, काल ही तू ओका भरवाए के कोनो में जमा करो, बस और नहीं जानित है हम। ठीक है भैया, कलिया जमा कइ देबे, पेटवा झरत रहा, नाहीं कइ पाए, नहीं हम आजिन जमा कइ देतन। अच्छा तो हम जाइत है, काल हम फ्री होइबे और भरा होए के चाही। ठीक है भैया, ठीक। ओ भैया, चिल्लरू भैया। हाँ मास्टर साहब, नमस्कार। नमस्कार। अरे वो फरमवा भर गया भैया। गन्ना काटत काटत तो परेशान होइ गए, पर्ची के ऊपर पर्ची दिहा है मिल, और यही में यहाँ अब छुट्टी नाहीं पान की तो भराई दे देते हैं। हम गन्ना वन्ना नाहीं जानी था भैया, हम काल्हिन तुका एक पाए दे गन्ना की भराई दे दिहो, और तू अब बहाना बतावत हो गन्ना में बाज गन्ना, हम कुछ नाहीं जानी था, हमें काल भराई दियो, अधिकारी हमें एकदम कचुआए हैं, जान लो। ठीक है मास्टर भैया, काल हम एकदम पक्का दे देब। हाँ, तो हमें काल्हिन चाही, अब फिर बहाना ना चली। नहीं, नहीं, काल पहुँचवाई देबे हम। ठीक है। ओ भैया। मास्टर साहब, नमस्ते। नमस्ते भौजाई, नमस्ते। अरे, फार्मवा भरि गा, लाओ, दइ दो, हम जाई। ए भैया, फार्मवा तो नाहीं भर गए। अब तोहरे लोगन लापरवाही के चक्कर में हम कतना डांट पाई थे, बताओ। का करी तब, घरा हमरे केहू ना है, चले गइन दुलहिन देखे। कि दुलहिन उलहिन बाद में देख लिहो, फार्म भरे के आए टाइम है 4 तारीख तक के, जो न भर जाए तो बाद में बहुत पछताइहो, तब हम ही के यहाँ सबे कोसबो किए नाहीं आए रहा। अच्छा। का करी भैया, बहुत खास मा रहा, नहीं तो हम जाइत नाहीं। एका फार्म हम भर के भरवाए के जाइत, लेकिन बहुत खास मा पड़ के जाए जरूरी रहा, तब गएन हम। तब मने कहिया भर के वका देबो? भैया, अब तो हम दुलहिन देख के आइन गए हन। हाँ। अब एका हम काल पक्का भरवाए के दे देब। काल एक काम करो, तू ई कच्चा ना ठारे, भरवाए के दइन जो ना, हमें अधिकारी एकदम मारे डारत है। नहीं, नहीं, तो काल अब हम भरवाए के दे देब आपका, टेंशन ना लियो, ठीक है? ठीक है। तो अब काल कटई ना? नाहीं, नाहीं कटी भैया। मास्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। सुअर खाने रोजे लेके आवत है फारम, ना कुछो मिले, ना कुछो जुले। कच्चा की है रहत है, दौड़ दौड़ घरे आवत है रोज। चलाओ फरमवा। अरे भैया, भुलाइ गेन, होल लियो। बैगन। बस यह तो है पूरा गाँव भरे के, भुलाइ गेन, होल लियो। जेकरे हियाँ जाते फरमो ही नहीं भराए हैं। फरमो तो भरइबे करित भैया, लेकिन का करी, हमरे मलकिन अपने नैहरे चली गई, तो फरमवा धरा रहा बक्से में यहाँ, तो हम मार गई ताला। अरे, एक एक ठोरी फारम कागज बक्सा में धई देती तोहार मलकिन। तंग किहा हो यार तू लोग। एक काम करो, चाहे तू जाओ अपने मलकिन का लइके आओ और चाहे कोई से चाबी मंगाई लो और फारम हमें काल्हिन भर के दियो। अधिकारी बाहर अलगे डंडा करे हैं यार, तू लोग कोनो बात समझता ही नहीं हो। हाँ, ठीक है भैया, तो नैहरवा चली गए, फोन उन लगवाई थे कोई से ना, मंगाई ली थे। चाबी मंगवाए को फट देना फारम भरवाए के, और हमें काल हम अत्तिन जून अइबे और दे दिहो। ठीक है, मंगवाई अब बहाना ना चली, जान लियो। ठीक है भैया, आपका। नहीं, मैं गाली नहीं दे सकता। नहीं, गाली नहीं देना। सबसे बढ़िया मास्टर ही वाला रहा, मार डारी नहीं बीएलओ बनाए। हेलो, हाँ नमस्ते साहब। नाही नाही साहब, वही तो लाग हन। अब गाँव में नहीं तो होबे करे, जनते हो। नाही साहेब, अरे तनिक भर कोताही नाही है, एकदम हम घर घर जाके फार्म वसूलित है। हाँ, हाँ, हाँ। नाही साहेब, होइ जाई, होइ जाई साहेब, होइ जाई। ठीक है, ठीक है, नमस्ते साहेब। ये अधिकारी और हला हैं। गाँव मनई एकदम कचुआए हैं, तंग करे बहाए देत हैं। हाँ भैया, कलिया फरमो दे ना, तो उनके घरे लेबे दे जाबे, देबो नहीं कियो। आइ गयो मास्टर साहब। तब अरे का करी? का बताई फरमो के बारे में तोका। अरे काल तक ये रहन घूम घूम के, लेकिन चौराहे तक नहीं जाए पाएन कि एक ठो फोटो बनवाई ले। बताओ हाल। भैया, जब तू लोग गाँव के पढ़ा लिखा मनई होई के एमेर करबो तो अनपढ़वे तो और आंधर करे नहीं, डाल। मौका नहीं मिला मास्टर साहब, तो करवा दी थी, बात थोड़े रहा। पादे फुर्सत नहीं मिला, जान लो काहे से। हाँ। भैया, हम दौड़ दौड़ गएन कचाए, अब हम रोज रोज घूम घूम ना आए पइबे। फार्म भरवाए के और जमा करो, सबेरे हमरे घरे लइके आए, जमा कर दियो। अब हम ना आए पइबे घूम घूम तोहरे लोगन घरे। देखो मास्टर साहब, ऐसा है, गाड़ी से मुड़े तक इतना काम है हमरे कि एक्को मिनट फुर्सत नाई है। और जहिया चौराहे पे जाबे, तहिया फोटो बनवाए लाइब, वही दिन फार्म भर के तुका जमा करबे। वो चाहे 2 दिन लागे, चाहे 4 दिन लागे, चाहे 10 दिन लागे, ठीक है? भैया, ला हम तोहार फोटो खींचे ली थे और हम फार्म खुद अपने हाथे भर लेबे। ठीक। हम ही फोटो तोहार खींच ले, तोहरे लोगन वो से ना हो पाई। हाँ, सोझ खड़ा हो। खड़ा हन। अरे ऊपरा ताको यार। एकदम ऊपरा नाई ताके के, ऐसे सोझ। ठीक। या हमार कैमरा में ताको। हाँ। ठीक है। और मलकिन कहाँ ही तोरे? उन्हों फोटोया ले ली। हैं? मलकिन फोटोया ले आओ। अरे यार, तब तोहार फोटोया लाग है, तोहार फरमवा भरा जाई तो उनके ना भरा जाई? उन्हों तो लागी फोटोया, उन्हों बुला, उन्हों खींची। अरे मास्टर साहब, ये तू फोटो खींचत हो कि गुंडई करत हो? मने अपने मोबाइल में हमरे मेहरा फोटो खींची हो, आने आने मोबाइल में चाहे जेकरे बस लेके मोबाइल पहुंच जाओ। अरे हम ना खींचब फोटोया तो के खींची भाई? हम ही के यहाँ जब फरमवा भरे के तब। मने फोटोया खींच लिया हो, और ले जाबो गाँव भरे में देखइयो कि एक मेहरारू होए। बात तो सही है। ये तो काम गलत है, बहुत हो गया अब तोहार वाली, समझ जाओ। हाँ। ए भैया, झगड़ा लड़ाई ना करो, तू फार्म भराओ चाहे ना भराओ, हम जाइत है। हाँ, जाओ। अब तोहरो बहुत होइगा। काल ही तक अगर अपने बूते तू फोटो खिंचवा के फार्म भरा के ना दे दियो ना, तो समझ लो कि 2006 मा जहाँ साहब रहत, तहाँ भेज दिन जाबो। 2006 मा? हाँ, जौन 6 सलिया काट के आयो है। अच्छा, ठीक है मास्टर साहब, हम काल फार्म सब जमा कर देबे, फोटो वोटो खिंचाई तोरे पास लेबे, जमा कर देबे, ठीक है? ठीक है, ओका हाँ, भराई ठीक है, करो। ठीक। मने होत देखो बाप, मार डारी सोत हम्मे। अब्बे धमकी जो कहूँ न दिहा होइत ना, तो ई सार बिल्कुल हमें मारी डारत अब्बे। एक काम करे, हमें तो लागत है सीधे उंगली घी ना निकले, ऐसे होई तब्बे ये लोग काम करी हैं, नहीं ये फरमवे भराए के ना दिया है। ओ गोली, गोली। हाँ मास्टर साहब। लाओ फार्म लाओ। भैया, का बताई, बहुत गड़बड़ होइगा भैया। का गड़बड़ होइगा? तोर बहाना रहत है रोजे। लड़कवा झाड़ा फिरे रहा, दुलहिन हमरे पढ़े लिखे हइये नाहीं, अनरथ होइगा भैया। हम चला गेन खेते, हमार दुलहिन पढ़े लिखे हइये नाहीं। हाँ। लड़कवा लिहिस हाग, हमरे दुलहिन ओकर गड़िया पोछ लइ गई, घुरो बहा आई भैया। अरे, तो वही कगजवा से ना पोछ बहाए हैं, जौन दइ गेन ना हम। हाँ भैया, वही से थे। तो ठीक है, तो संझा जूने हमरे घरे आओ, हम दोसर फारम तुका दीत है यार, एकदम दिमाग खट्टा कइ दियो तू लोग। ठीक है मास्टर साहब। अब लेकिन एक दोबारा ध्यान रखियो, और एक बात ये जान लो कि अगर फारम 4 तारीख तक भर के ना गवा, तो राशन वासन सब बंद होइ जाए, 2000 जौन पावत हो, वह बंद हो जाए। नाहीं मास्टर साहब, लइबे। ठीक है, नमस्ते मास्टर साहब। नमस्ते। हेलो। हाँ साहब, वही तो करीत है। तब साहब बताओ, हम का करी? 3 दिन से तो दौड़त दौड़त हम आंधर होइ गए। हम ये साहब, आज तुही लोग कइ लो, हमरे बस के नाई है, हम ना कइ पाइब साहब। नाहीं, नाहीं, हमसे ना होइ पाई।